कतना महंगा और कीमती चीज हो, देखो फेंका रहा। उहो हमरे नाव से, हमही गयन है तब्बे सपरा है। जब हम मूड़े पर धरे हन तो तोहार मूड़ काहे पिरात है? अबहीं तक तो हम उठायन रहेन, उ तो जब गाँव के किनारे पहुँचिउ है तो कहिउ लाओ हम लैली, नहीं चार मनई काव कहिहैं। तू तो और गोहार मचाए रहत हो, जे ना जनबे हुए तेऊ जान जाई। सब जानत है हमार जिंदगी पैजामा जैसन है। उ काहे? चैन हइये नाई है। चुप्पे रहो झिनकू के बप्पा, नहीं फेंक दियब इहै ऊपरा दबाइन जाबो। हजारों में से चुना था मैंने जिनको, वो हमें ही चूना लगा रही हैं। अरे बोलो तो तेज बोला करो, भुनुन भुनुन ना बोलो, समझी नाई मिलत है। वस कहबू तेज ना बोलो, ऊंची आवाज में बात ना करो। और जब धीमे बोलो तो कहबू भुनुन भुनुन बोलत हो। अबहीं हमार कीमत नाई पता चलत है न तुहुका, कहियो हमरो कीमत पता चली तुहुका। जैसे यह कंडा के कीमत पता चलत है, आज हुआँ फेंका रहा नहरी पा ना। केतना चाव से गयो है बटोरे है एक एक ठू। हम तो जानित है तोहार एतनो कीमत नाई है। हो देखो, माटी गोबर कंडा के कीमत है, हमार कीमत नाई है। झिनकू के अम्मा, बहुत पुरानी बात है। हाँ तो बताओ। अब यतनी पुरानी है कि यादइ नाई आवत है तो बताई काव। यही से गुस्सवा लागत है तोहरे ऊपर, तू फिरकी लिए लागत हौ। तू वैसे हइये ही, देख के हंसी लागत है। अरे संभार के चलो, यह देखो अगवा तोहरे रिश्तेदार। यह देखो, हम्मे कहत ही फिरकी लियत हौ, और फिरकी अपना लियत ही आए। ससुर जी नमस्ते। यह देखो, फिरकी अपना लियत है और हम्मे कहत है। अरे तोहरे बात के जवाब दिहन है बस। ऐसी होई के रास्ता बदल लियो, नाई कहूँ आशीर्वाद दइ दिही ना तो ओमनी जलवायु टैक्स लगावे के परी। हाँ झिनकू क अम्मा, यह बात मा तो तोहरे दम है। चाउर के बोरी मर्दे उठावे, गेहूं के बोरी मर्दे उठावे, गैस सिलेंडर मर्दे उठावे, लेकिन आयोडेक्स ओमनी जल के काम औरतन का ढेर लागत है। अरे तो हमरे लोग खाना नाई बनाइत है? बनावत ही तो ढेर खात तो हिउ, आधा तो नमकवे टेस्ट करे में चाट जात हिउ। तब का करा जाए, तोहरन के रोज भंडरवे रहत है। अरे तो का करा जाए, मनई कमाते हैं खाए के लिए। खावा पिया साथ है, नाई तो फिर शमशान घाट है। खावा पिया साथे जाई और कुछ जाई नाई। हाँ तब का, भंडारा है, आइस है, निमंत्रण है, यही के बहाने आधी आधी राती मा आवत हऊ। अरे तुहसे नीक तो मच्छर है बेचारे, संझा होते घरे चला आवत है। अच्छा, दिन भर चाहे जहाँ रहिया हमार पिया, साँझे के घरे चला अइहा हमार पिया। वाह रे झिनकू क बप्पा, तोहार आवाज बड़ी प्यारी है। चलो, जीवन में कम से कम झूठ फुर तारीफ तो किहू। पहली बार तारीफ किहू है झिनकू के अम्मा। 2-4 रुपया चिल्हर नाई है ना, यही बात पे लुटाए देते न, लूटे वाले राजा होइ जाते। धरे रहव, अपने बेटवा के बियाहे मा लुटायव। अउ हाँ, अवजिया अच्छा है, तू सब्जी बेचा करो, बहुत बिकाई। अरे यार, हम काहे सब्जी बेची, कौन कमी है हमरे? अब्बे मांग ली 100 रुपया तो नानी माई सब याद आवे लगी है। अरे पैसा के कमी नाई है हमरे पास, बस मौके से नाई है। अउ हइयो है तो तोहरे पास, वहमा दाल नाई गलत है हमार। अरे तिनी संभार के चलो, देखो गाड़ी मोटर आवा करत है। हम्मे छोड़ो, तू आपन देखो। खैर तोहार कवन बात, तुहसे जे टकराई उ चूर चूर होइ जाई। यही लिए तो कहित है तू बचाई के चलो। अरे हमरो चिंता ना करो, यतना कर्जा खाए हई हम ना कि लोग सलामती के दुआ मांगत है हमरे। हम्मे कुछ नाई होई। खाली बतिये बड़ी बड़ी है। अरे कमाओ, बड़ा बड़ा करो, नाव रोशन करो, देश के तरक्की हुए। हाँ, देश के सूरत बदलो। अब्बे कहबे तो बुरा मान जाबू। नाई नाई, तू कहो, हम बुरा नाई मनबे। भले कहत ही अब्बे बुरा मान जाबू। नाई नाई, हम नाई बुरा मानब, तू कहो तो। देश के सूरत खाली कंवारा लड़के बदल सकत हैं। ई काहे? शादीशुदा आदमी अपने पसंद के कपड़ा तो बदली नाई पावत है, देश के सूरत काउ बदली। अब तू कही भयउ तो हमहू कहउ तो कही, नाही ना कहउ, बुरा ना मानउ तो हमहू कही। नहीं हम बुरा मान जाबे, कहिउ ना एक्को लफ्ज। नाई हम कहबै। अरे तो कहित है हम बुरा मान जाबै। कुछ कहिउ ना, नाई चली दुई हत्थी। हलो लई चलो, बातें ढेर आवे लाग है तोहरे। खाली खाई लियत हो थरिया भर, घूमत हो दिने भर। अरे तो यक्कै ठू तो जिंदगी मिला है, तो का करी? काम कई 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 हम सत्यानाश कैली। हमरेन के साथे शुरुए से अन्याय है। कैसन अन्याय? मने औरत, औरत सीधी हुए तो वहका गाय कहत है सब, और अगर मर्द सीधा हुए तो गदहा। घोर अन्याय है हमरेन के साथे। हाँ साला, जिंदगी झंड है तब्बो घमंड है। पता नाई कहिया गैस के किल्लत दूर हुई। किल्लत दूर है, मिलत है तब्बो कहित है नाई मिलत है। हाँ, यही बहाने कुछ पैसा तो बची। चार दाई गयन है साइकिल पर धई धई के, आधे राही में कि लौटि आइत है, कहित है मिलते नाई है।